ससुर काहे के खड़ा चूतियऊ? तोहन तो कहा हा। चोरकट सारे नहीं ते। ले पकड़ चटनी खा। खा चटनी। ले चम्मच ले। जानता हाँ? प्लेट, प्लेट उठाओ, प्लेट उठाओ। ससुर। अरे, ई गिरा बा, खराब बा। अरे, उ खाए ले। पकड़ ले। खा। बिटिया हमार जौन हरामखोर बा ना, ऐसे एकदम जीव उबियाइ गवा बाटे। रोज रोज घूमते रहे, कौनो आज जरूरी रहा? आज माई के बिदाई यहाँ आवत है नेहर अनवार, और ये पता ना कहाँ छुछुआई लुक लुकाई गई हैं। इनका हम माई जाई आजो हेर के लियाई के आई हो। दिमाग खराब करे हैं एकदम से। गिर जा धन्नो, एका छिनारी कब्बे से तोड़त ही ना, मगर ई गिरत नाई ना, एकदम पक्के लाल भई गा है, लेकिन गिरत नाई। हमहू बच्चा बिना तोड़े ना तोका मानब ना। देखी थी तू कब तक नाई गिरत्या। पूरा खेत के ढेला खतम कर देब, लेकिन तोहे तोड़ के रहा। हे पगली हे। का हुआ माई? हियाँ का करत है? कैथा तोड़त ही, देखत बाटू। कैथा तोड़त हूँ, तोहार जीभी के पानी इतना गिरा जाता, हुआँ तोहार अनवार आवत हन, और तू हियाँ कैथा तोड़े आई हो, हम कहाँ कहाँ तोका हेर के हियाँ आवत ही है। अरे माई, आजे भर के तो बात बाटई, देख खूब चिड़िया के ना एकदम आजाद होई के ना, कैथा तोड़ ले, इमली तोड़ ले, गाँव गाँव घूम ले, ओकर बाद ससुर में जाए कैद होइ जाए का है, समझू कि नाही? तब कौनो आजादी, कौनो खुल्ला, कौनो चीज ना मिले, समझू? एकदम पैक कर देही पिंजड़ा में हमई, ऐसे हम चू, चू, चू करत रहब। अब तोड़ भाऊ ने, आ तोड़ते यहू तो झुरान ढेला तोरा ईंटा से मारा, ऐसे भीज वाले मटिए से जात, ऊपर जात, फूट जात बा मटिए, का टूटे तोहर कैथा मैथा। टूट जाए, तू परेशान जिन हो, तू खड़ी रहा, खाली देखत रहा। देखा, गिर। हे, हे, हे बिटिया। चला, बहुत लेट हो जाए, जानता हूँ। अब मैं सुबह आके पहुँच जाई दुआरे के उबान आए पानी सानी दे खातिर। माई, हमार ससुरे जाए के मन नाई कहत बा। तो का नीन भरक लड़किया लाग हऊ, अब यहीं परी रहबू। अब जितना खेले कूदे के रहा, खेल कूद भी हो, अब तोहार उमर समय हो के बियाह शादी कर दे, जा अपने घरे वहीं अच्छे से रहा। सास हमार उही हमई ना पिंजड़ा में बंद कर देही, कही पतोह रानी ही घरे में रहा, यही नहा खा, जौन करे खोई अंदरे करा, बहरे निकले के जरूरत नाई ना, ना बोले के मिले केहू से, ना बतियाए के मिले, ना कहूँ आवे जाए के मिले। का मतलब है ऐसे ससुर के? बिटिया हो अपने वही दुल्हा से जितना मन खाए उतना बोलू बतियाऊ, लेकिन और हर बार केहू से ज्यादा जिन बोलू बतियाऊ, नाहीं त कहीं नहीं बिटिया जवान आए पतोहिया एकदम उछन्नी हवे, कुलछनी हवे। चला, ठीक बा। हाँ। हे बिटिया हे। का हुआ है माई? तू जा अच्छे से साड़ी ओड़ी पहन के तैयार हो जा, हम जाई देखी ओस भाई आई हन कि नाई आई हन। चला ठीक बा जा, लेकिन माई ना हमार साड़ी पहने के मन नाई करता, मिनी कट सोचत ही पहन के चली जाई। कैसन मिनी कट? अरे जौन हियाँ तक के और हियाँ तक के रहत है। अरे बिटिया, उ सासुर है, नैहर थोड़ी ना है कि जवन मन तवन पहन के घूमबू। बतिये तोहार ठीक है बा माई, लेकिन जानता हूँ साड़ी उड़ी झंझट के फालतू वही फाने हियाँ तक के, हियाँ तक के साड़ी लपेट ला, ऐसे अच्छा मिनी कट रहे, अपन आराम से पहन के चाहे जैसे मन चाहे वैसे काम करो, वैसे बैठा वैसे बतला। अरे तो हे देखत ना हूँ हमसे कैसे पहने है, ससुरे में ना ऐसे साड़ी पहने ही खोत है, ये मिनी कट और तोहार जींस और फिराक ई कुल ना चले। 10 मीटर के साड़ी लपेटी? हाँ, ठीक बा, जा अच्छे से तैयार हो जा, हम जाते ही देखी थे। चला ठीक बा, जा। हाँ, आयन की नहीं आयन दे सब। यह दिखात बा खटिया उटिया लगा है। दिखात ना, यही आवे किन, ठीक बा, उतरा। आवा जानते हैं, बैठे जाए। हाँ। ओकरे बाद ना विदाई कराई भौजी फर्स्ट क्लास, तब चला जाए। हाँ। अब जानते हैं? हाँ। जवन बियाहवा में लड़कियन सेट होत रही ना, हाँ। अपने से अगर आज दिखा जाएंगे, ओकर सेट कैले हो जाए। अब ना दिखाई भैया, उ बियाहे में दिखाथिन, ठीक है? अरे यार, वो चार दिन भर बियाह भए। हाँ, तो अपने अपने घरे चली गए हो, आओ बैठे चुप मार के। लड़की के घरे वाले के दिखात ना यहाँ। वो पतन के तोहरे बूढ़ो तो आवत हईन, या? हमरे बूढ़ा हईन, सुन, हमरे भैया के बूढ़ा हईन। हाँ, हो का गए। भैया? हाँ। ठीक ठाक पहुँच गए? अरे पूछा जिन। बहुत लेट कर देत गया। जानता हूँ, गाड़ी में हमरे ना पेट्रोल खतम हो गया रहा। हाँ। तो जानते हो कि धक्का मार के 2 किलोमीटर लग गए पेट्रोल टंकी पे, ओकरे बाद तेल भराए तब आवत है, तबे लेट हो गए। अच्छा। हाँ। और सब कहाँ बाटे, ना आवत हैं? केस और सब? अरे, चार चक्कइया गाड़िया कहाँ बा? चार चक्कइया फक्कइया ना लावत है, ठीक बा? यही गाड़ी आए, यही भौजी के लिए आए, जाब, यही विदाई हो, ठीक बा? और केहू आवत ना, हमसे सिर्फ दू जने बाटी बस। हाँ। बस ये दू जने, वो दू चक्कइया से? अरे, तो का बारात आवत बा, बियाह हो गया ना? अरे, तो बियाह हो गया, हमरे बिटिया के पेटी, अटैची, डोलची, बेना, पंखी, कुल कैसे लेके जाबे? बेना, पंखी, डोलची, अटैची सब बाद में जाए, आज सिर्फ भौजी के विदाई कराए के लेके चला जाब, ठीक बा? हाँ। यहीं पे पीछे बैठाए के। अरे, तुम्हार बिटिया हुआँ काउ पहिरे तहार ई बंडी संडी पहिने? अरे भाई, हुआँ बा पूरा व्यवस्था, बियाह में लेके रहे हैं। अरे, बियाहवा के लड़किन लेके जात हिन, चौथे के कुल लौट के लेके चली आवत हिन ना, फिर वही जब जाए लागत हिन, फिर ले जात हिन। अरे। गिलास पकड़ा। और भौजी, भले हो? बाटी भले देवरू। ला। हे पगलो हे। हाँ? तोहका कहे तैयार हो, तू हियाँ आई गयो? अरे अम्मा, ढेर के पागल तू बाटू। अगर हम तैयार हो जाए तो इनका सबके पानी उनी के पियावत हुआ? हाँ। हाँ, सही कहत हो, पिया दे, अच्छा जा जल्दी तैयार हुआ। लेकिन हे। हाँ। कैसे लिया जाबा तब तू? कैसे का अपने मुड़वा पे लिया के जाब? अरे हमार बिटिया कैसे बैठे दू जने, तू सब खुदे साँड़े से सहत गया। अरे पिछवा जगह रहे, तीन जने के सीट बा ओमन। तीन जने के सीट बा, बिटिया हमार साड़ी पहन के जाए, दुनो ओरी टांग के थोड़ी न बैठ पाए। रस्सी दे दू, वही ले बांध ले भाई। चुप रहा भाई यार। अरे रहा। एक काम कर, मिठवा लावा। कैसे न मीठे? हाँ। अरे तो निछान पानी पियब। हाँ, तो वैसे तुहू आई है खबाड़ गाड़ी लइके हमरे बिटिया का, नहीं तो वैसे निछान पानी पिया। अरे बियाहे में जौन है हमरे बाबू 32 गाड़ी के रहन, डीजे, रथ जौन है मारुति के रहन, ट्रैक्टर पिकअप के रहन, अब का 20 दाईं गाड़ी लेके आओ चार चक्का? हाँ, तो बियाहे में हमहू छेना, रसगुल्ला, सोन पापड़ी, बर्फी कुल करे रहे हैं। तुहू कुछ लइके आई यहाँ कि नाही मीठा पानी? इतना तोहर घरे वाले संस्कार देहे होइहीं। देखा, हमसे लड़के वाले ठीक है, हमसे लेइत ना, हमसे सिर्फ देइत है। अरे। मतलब देइत हमसे, मतलब हमसे ना सिर्फ लेइत है, देइत ना। हाँ। देखा, हुआँ से आवत रहे ना, तो तोहार फर्ज रहन अपने भैया के ससुरारे मीठा उठा 2-4-10 किलो लेके आवे ला रहन है। एक काम करो, फालतू बकवास जिन करा, तुरंत जा तैयार हो, ठीक बा? और कहा देवरू, ठीक बाटे? हाँ यार, ठीक है। अच्छा ठीक बा, पानी उनी पी ले जा, हम जात ही, ठीक बा? कहाँ जात हो? अरे जात ही घरे। जा, जा। बिटिया के तैयारी करे के बा ना, कुल सर सामान रखी नहीं। जा, जा, जा। हाँ। जा। बाटे मजे में? अरे भौजी, आवा लगे बैठे, यहाँ आवा। बतावा। भौजी, एक तोसे बात कही। हाँ, कहा। जवन उ ललकी सूट वाली लड़किया रही, हाँ। बियाह में तोहरे खूब निक रही गोर के, उ बाग चली गई। अरे भैया, देखा, बियाहे में ढेर रिश्तेदार आए रहन, पता नाहीं के रहिन, केकर बात तू करता। सब रिश्तेदार, बाकी केहू नाहीं है, सब गएन अपने अपने घरे। जानत हू, हमका ना पसंद आइ गई रही ना, ओका ना हम सोचते सेट करके ओसे बियाह कर लेई। अब भैया, हमें पता हो तो तोहे ओकर जर पता बताई दे जाए, अपन सेट फेट कर लेते, लेकिन हमें पता नहीं कौन रही, कहाँ के रही, कैसे रही। उ ना हमका रतिया में खूब लाइन देत रही। हाँ। अगर हम सबेरवा तक रहा होइत ना, तो हमसे सेट हो जात, लेकिन का बताई, रतिया में हम खाए पी के चला गए रहे। ठंडिया वही के साथे बिताया का? बिताया ना, सोचत रहे, लेकिन जानत हू, अब तू कहत हू चली गई सब अपने घरे। हाँ, सब गइन, रिश्तेदार केहू ना बाटे। अपने काम बनवत आ, थोड़ा हमरे बारे में बात करा। एक मिली और रही, जानत हू, करिया करिया सूट पहने रही, ओका ही सेट करत रहा। करिया करिया? हाँ। अरे, उ हमरे चाची के बहिन रही ही, ओकर ना बियाह भवा, चार ठी लड़कियां हैं, पातर करिया करिया सूट पहने रही ना। तो ओका साड़ी पहने चाहिए, सूट पहने रही? अरे, उ सूट पहनबे करते, ओकर साड़ी पहने के आदत ना। दरअसल ना, उ बहुत दूर रहत, लखनऊ में रहत है ना, तो वो साड़ी उड़ी ना पहने। एक काम कर, जा तैयार हो अब। ठीक बा, जात हई। हाँ, जा तैयार हो, लेट जिन कर, तो ओकरे चली। और बताई, हमरा माई के कहना ई रहन है, हाँ, कि जब तू चार चक्का ना लिया, तो हम मीठा पानी काउ करे दे, खाली पानी पी के अपन टाइम बितावा, निकला चला। जल्दी से तैयार, हमरे भैया वाले इंतजार करतन चानी काटे खातिर। अरे भैया, उनका काउ करे ना भेजा? अरे तो का दुल्हा आवत है नहीं? दुल्हा के भेजाइन चाहे तो सब फालतू चला, हम दुनो जने मनसेधू मेहरारू ऐसे बाँह बाँह हाथ डाल के चली जाई। हाँ तो जा, अब तैयार हो। हाँ, ठीक बा। जा, जा। लेट जिन को, जल्दी जा। ठीक बा, कुछ तो टाइम लगबे करी। हाँ, जा। एका लेहे जा। एका लेहे आया वहाँ। जानते हैं? हाँ। तू अपन जहाँ घूमे को जा घूमा, हम चलते ऑलरेडी, ठीक बा, हमका सोवे दे। ठीक बा, जाए, हम गाँव में रथ देखे आई। जा, देख ले अपन। कि जाने का सेट हो जाए। जा, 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 जा। ठीक बा। बिट्टी, हे बिट्टी, तैयार भए? ई तो बोलता ही बा, का जनी काव करत है। हाँ, काव गोहाई? हाँ बिटिया, निक तो लागत हूँ साड़ी में। काव निक लागत है? तोरन कहे खाली हम साड़ी पहने, समझू कि ना, हम साड़ी पहन के जाई थे ना। तो उहे जींस पहिर तू? और का होय, मुछमुंडो के देखत हो नदी गाड़े के, दू चक्का लइके आई बाटे, ऐसे अच्छा साइकिल लइके चलाई होतेन। पैदल ही चलाई होतेन ना बिटिया। पैदल आई होतेन, उंगली पकड़ा के लिया चलते, सबसे बेटर रहा। हाँ, मौजे की अपन गाना गावत निकल ले तू। उहे बात ना, इनका सबके इतना दुहु लुहु का फायदा? का बताई बिटिया, हम जानता ही ना रहेन हन, इतना छछुन्नर होई, इतना भिखारी होई, नाहीं तो वही घरे हम तहर बियाहवै न करे होती। इहे तो बात बना, केहू जानत ना, ऊपर ऊपर लीपा पोती रहत है ना, एकदम तैयार है, कहीं हमार बेटवा बड़ा नीक बा, हमरे घर दुआर बड़ा ठीक है, बिटिया तोहर बड़ा राज करे, लेकिन जब जाब ना तब वो घरे में पता चलत है, गए देख ले है कितना नीक के बाटे, समझू? चला ठीक बा, हम जात है, देखी थे जवन आए का कही जात होना, बाइक मोहबा कैसे ताकत हुई है, दुल्हनिया तैयार भा कि ना, जात है लिया का करे, चला हमार बिटिया तैयार है। हाँ, जाकर लंगूरो उठा लिया तो। हाँ, हाँ, चुनरिया ओढ़ लहू। हाँ, ठीक बा, ओढ़ ले, कुल ओढ़ ले, का दूर जाए, दौड़ के चली जाई। अच्छा, ठीक बाटे, हम जात ही। हाँ, जा। कहो, हे भैया, हे, हे। ए भैया, ई कौन सोवाई है, ऐसे सो जात है? का करी, एक्कै खटिया बाटे, ये कहाँ सोउब, एनकरे ऊपर हम सोई? अरे तो हम ऐसे ऊपर कइके सोवा है, एड़ बेड़ सोए के होता है। का भा? अरे चलबे बिदाई उदाई करउबे, बस यहाँ आई है सोए लागत, रात भर सोए नाहीं है का? अरे का कहा था, जानते हो, रतिया में चला गया सेटिंग से मिले और पूरी रतिया जागा ही अपने सेटिंग का ना, लाइक चपक अपन आज फिर रात पूरा एंजॉय किया है। अरे रच के लाज शरम कुछ करा करा। कौन लाज शरम, आजकल लाज शरम कौनो ना आया, ठीक बा? इनकरे देखा, इनकर तो लागत है मौरुआ टेढ़ होई गवा बाटे। तोरे यहाँ सो ढंग पानी पियावत गया, ना ढंग खटिया देत गया, एक्कै खटिया दुनो मिली सोवत है। एक्कै खटिया में ना दू जने ना तीन जने सोई सकत है, लेकिन सोवे के तरीका चाही। अच्छा, का जो तो ऊपर नीचे सोई क्या? ऊपर नीचे ना, एड़ बेड़ सोई गया होता, नहीं तो एक जने ऐसे सोवा है, एक जने तो ऐसे सोया है। अच्छा, जना मार मेहरारू के चपक के सोउब। अच्छा, चला एक काम कर, हमार बिटिया तैयार बा, चला लिया के चला। हे, गाड़ी ले, गाड़ी ले। हाँ, ठीक बा। गाड़ी ले, ले चला। लइके आवा, बड़ा निक तहार गाड़ी बाटे, खबाड़ा गाड़ी लइके आई है। अरे भाई, जवन बाबू लेके आई यही। हाँ, तो तोका चार चक्का ये बुक कइ लेवे के चाहत रहा है। चार चक्का ये बुक करीने 2000 रुपये लेते हैं, एमन बात 100 रुपये पेट्रोल डाले लेके चला आए। पैदल ही चला आए होता, अंगुरी पकड़ा के लिए चला गया होता। अरे, ई तो हमार दिमाग काम नहीं कितना, हम पैदल चला आए। एक काम कर, गाड़ी यहीं धई दे, पैदल लिए जा। अच्छा, तो चला गयो, चला घरे। हाँ, आवा। ज्यादा दिमाग ना चलावा। हाँ। बूढ़ा नहीं ते। ले चला यार। चलावा। आवत जा। बिटिया, हे बिटिया, आवा। आ गया हाथ गए, जल्दी आवा। हाँ, ई सूप का होए? एका तू ना जानता का होत है? अरे। हे बिटिया, हे, इनकर से थोड़ी इनका जाता अरछन परछन। तब? ऐसे ना तहार परछन होए, जब तू अपने घरे जाबू ना, तहार बूढ़ा ऐसे तहार परछन करिही। अरे, तो हमरा बूढ़ा अपने घर सूप यूज करही। अरे नहीं, हियाँ से जात बिटिया। और सुना, हाँ। गाड़ी लाइके नाहीं आया, दुई चक्का ही लाइके आई है ना, खाली सूप देत ही। और दौरी मौनी झपिया बेना सेना कुछ ना देत ही है। मार दैन देत हूँ। मार दैन देत हूँ, कैसे लाइके जाबे? खाए खाइए ना, आइए चले ना भुजावे, वो हाल बा। चला, तोरे बहुत खाए के ना जुहा दे। लेट जिन करा भाई, लेट जिन करा, चला बैठे। हाँ, पे तीन जने जाबे हम। तो फिर? अरे पगला, यहाँ का एक काम करा, हम तो चली कहीं छोड़ दे, पैदल रही अपन। अरे जनबू, आइए नहीं, ड्राइवर है, ये चलावत है, हमरे चलावे नहीं आए। और ठीक बा, ई जौन तू चक्को देखत हो ना, हमार ना होई, ई बुकिंग में आइबे, ठीक बा? 2000 रुपये लेबे, 100 रुपये पेट्रोले के। हे पगलू हे, हाँ। 2000 दे होता ना, चार चक्कहिया आइए होता ही। अरे जब चार चक्कहिया खाली रहे तब आए ना। अच्छा, ए, खाली चुप रहा, बकवास ना करा, ठीक बा भाई, और लगन जाए हम भाई। वह देखा, अबे और लगन ले, ठीक बा? यानी कि इनकर गाड़ी में माल लगना ही कमाता है दहिजर। अरे भाई, दू चक्का से लगन ले, तीन मने बैठा के अपन जाए, 2000 रुपये कमाई ले। अरे, चला। पे तीन जने ना जाए पाओ, सखी सस्ता हो जाए। अरे मार हाथी ना आयो, चली जाबू, ए पुर पाँच जने बैठे थे ना। तब का तार भैया ना दिगाड़ू आए रहे, इतना जो है दहेज लेके गए ने, ऐसी अच्छे की गाड़ी ले लिया तो जो है इतना कैश में पैसा लेने है। अरे भाई, हम कहा तही माफ कइ दे, गलती होई सरकार, कुल गाड़ी लगन में बुक हइन चार चक्का, ठीक बा, एक खाली नाहीं रहिन। तो तू का करे चला आया, ड्राइवर के अकेल भेजे होते ना। तो ड्राइवर का घरा देखे हैं क्या? नहीं रे, इसे जाए ना तहाँ चला जाइए। अरे तो नंबर दे दियो तो हम बात करत रही। अरे जान से सुहाग रात मनाई ले, सो जा लगा। ए, ए, उल्टा सीधा जिन बोला अपन बिटिया के बारे में। उल्टा जिन बोला। अरे बिटिया, सुबह का ना मार जा। कहा त्यहाँ नंबर दे दियो तो हम बात कर ले। अरे तू ऐसे बोलते ही चला बैठे का बकवास करत है। ड्राइवर और छिनरा होते हैं, ड्राइवर से बात करिए, भियान फांस ले लेके भाग जाए। अच्छा चला ठीक हो, तू अपन काम कर, जवन काम करे आई है यार। किस्मत फूटी रही जो ने घर मार बियाह होई गयो, समझू? ए, किस्मत हमार से फूट रही, ठीक बा? एक कौन से कुछ देत गया ना लेत गया, हमका तक मारा सिर्फ फंसा दिए बस। हला ला सूप दे तो हिले जाके अपने माई दे दिए, चाउर पछोर के खूब पलकाए पलकाए खाई है। अरे भगवती गाड़ू है जक लूटू, अब काऊ लेबा? इतना कुछ तो ले, हाँ। अब जानता हूँ, जौन तार छोटकी बहन ना ओकर ले वहीं आई। अपने बहन के हमरे घरे भेज दा। चला भैया, ले चल। हाँ। कुछ विदाई दे। किस डीजे रे? जीजे विदाई दे। अरे ससुर नमन, लड़की वाले विदाई देते हैं लड़के वालन के। अरे जीजा देते हैं छोटवार सारे के अपने। ई के है? अरे ई मार छोटका बेटवा हवाई। विदाई से देने मिले, ठीक बा, जा भागा। हाँ? हाँ, नहीं, नहीं। जा बेटवा, वैसे भी चलिए अब। हाँ, चला भाई। अरे जा रो, जा, जा। ए, रुक जा भैया, रुक जा, रुक जा, रुक जा। रोइ ले, रोइ ले खूब। अंदर ही अंदर मने में लड्डू फूटत हो, चला मनसेधू के लगे सोउब, अब हियाँ भोंगा चुआवत हैं। अरे मम्मी रे। ऊ जानता है? ज्यादा खलबली मची है सोवई के। तू देखावटी है ऊ। हाँ, अरे हम जाने लड़कियन जो है ना, जब विदाई होए लागे ना, अरे माई हो चपक चपक रोइहाँ, ओकरे बाद जब मनसेधू के लगे जाइए ना, घरे परिवार भुला जाते हैं। हाँ। हे अम्मा, हाँ। जोन हमार 500 वाली लिपस्टिक ये रही, पहिल बार मिला रहा, ओकर रखे बाटू हमरे बैगिया में। हाँ, रखे है बिटिया हो। कुछ भूलित नहीं हो? नहीं, कुछ नहीं भूली है। सब रखे हो ना? हाँ, सब रखे रहे, लेकिन लेके जाबू कैसे तू? उहे तो बात बा, जाए दे मम्मी, कौनो बात ना, फिर कबहूँ हाँ, जा, जब पहली पठौनी जाए लगबू ना, अब की लेकिन चार चक्का ये गाड़ी लेके आया, बताई देता ही है। अरे भाई, जब खाली है तब लेके आउब। हाँ, हमेशा लगन ना चलतइ। जा। चला ठीक बा, चल भैया, चला। जा। Bye, bye, bye. गाड़ू नहीं तो आए ना तो दुइ चक्कहिया गाड़ी लइके बड़का आई हैं, लेक्चर झारै हियाँ। हे, हे, रोका रसिकता। का भा? अरे, कब्बे से निकला यहाँ हमरे घरे से, कुछ खियावत पियावत ना यहाँ रास्ता में। चला ठीक है भैया, रोका गाड़ी तो रोका। एक काम करा जानते हैं भाई। हाँ, बोला। गाड़ी यहीं खड़ी के जानते जा, कुछ खाए पिए लेके आवा तो। गाड़ी से चला जाई? अरे भाई, वो दिखा दे दुकान कुल चौराहा पे जा लेके आवा। अरे तो चला चौराहे चली ना। अरे मैं सब सामानवा खाबू मुँह ना खोल के। अरे तो का भा, आजकल ना लाज शरम ना दिखावे चाहे, जे लाज शरम दिखाए चुप रहा, चुप रहा भौजी, उड़नबाज भैया, अगर भैया के पता लागे ना, काट देही तो का काट देही। कुछ ना काट देही भैया तो देखा, सुन ले बात सुन। हाँ। हमरे सब घरे में मेहरारू जो है ना, पर्दा में रहथिन, मुँह तोपे रहथिन, ठीक बा? हाँ। जवन खाए के होत है, ओका हमसे बाजार से लाके देइत है, अंदर वहीं भीतर घरे में खा लेथिन, जे चली जाओ चौराहा पे खाई। अरे तो का भवा तो चौराहा के पहचान लिया? पहचान तो हमरे गाँव वाले आसपास वाले सब यहीं रहत हैं, ठीक बा? चला ठीक बाटे। हाँ। बहुत तेज भूख लाग बा। उ लेके आए, अब चला यहीं रहा। हाँ। हाँ। ठीक बा। ई ससुरवा पता न का करे लागे बा, लौटा ना, 3 घंटा लगाए बा। जानत हो भौजी? हाँ। तोसे एक बात कही? कहा। तोहार एक आध छोटवार बहिन होइ ना, तोहार अगर सहेली वाली होइ ना, सेटिंग कराई तो राजा मजा आ जात। हमरे पास बहिन ना, हम अकेला ही रहे। तोहार सहेली वाली होइ कौनो? सहेली तखी हमार रहीन, बियाह करबा? हाँ, सोचत अगर सेटिंग हो जात ना, मजा आ जात। उनकर मनसेधू ना तलाक दे दिहन, उनकर चार ठी लड़कियां हैं बस। हम कहत है जहाँ कुछ ना है ना, हुआँ यही बा, तलाक दे होई, चाहे चार पाँच लड़कियां होई ना, सबके हम जानते हो सेट कर लेब, ठीक है? ठीक बा। जहाँ पेड़ न रूख, हुआँ रेड़ई महापुरुष, ठीक बा? हाँ। आई गया लेके? हाँ। ला भौजी जानता हूँ? हाँ। मंचूरियन राइस है, एक काम करा, खा। अरे, ई कुल हम ना खाबई। कैसे ना खाबू? ई कुल हमें ना चाहे। तब का चाहे? हमें ई के चुम्मा देता हूँ? चुम्मा ना, हमें सिगरेट चाहे, सिगरेट। सिगरेट पीबू? तब का? तब का कहता हूँ, कुछ खियावा पियावा? अरे, तो जब तक सिगरेट हमरे अंदर जात नाहीं ना, हाँ। तब तक हमार दिमाग काम नाहीं करत। हमरे जब सिगरेट जाए, नशा चढ़े, तब दिमाग काम करे, चाहे जैसे ही बतिया। भैया, एक काम कर, जानता है? हाँ। दौड़ के भाग के जाए, तुरंत लेके आओ सिगरेट। ठीक बा, जाते हैं। हाँ, लेके आओ तुरंत। जानते भौजी? हाँ। सिगरेट मंगाए ही, ओकरे बाद जानते हो, पी लिहू, लेकिन केहू पता ना चले पावे। काश कि अगर तू सब हमें बिना कहे समझ जात, कितना अच्छी बात रही। भौजी, तोका अपने हाथ के खियाई? नहीं। अरे, हमरे हाथ के खाबू ना, प्यार बढ़े और मजा आ जाए। प्यार तू का करे बढ़उबा? तोरे भैया से प्यार होए के चाही ना, तोसे थोड़ी ना। अरे, हम कहते जैसे साली आधा घरवाली होती है, वैसे देवर आधा घरवाला होते हैं ना। अच्छा। अब समझू? हाँ, समझे। हाँ, रानी हो। हाँ, ठीक बा राजा। मतलब भौजी हो, भौजी। ना, कौनो बात नहीं, कह सकत है। आ गया भैया। हाँ, ला। एक काम करे, पकड़ा। हाँ, लावा। एक ले रब्बे खा जाए। हाँ। भौजी जानता हूँ? ला मुँह में धरावा सिगरेट। मुँह में धरावा। लेकिन भैया न जाने पावे, और हमरे माई न जाने पावे, घरे केहू न जाने पावे तू सिगरेट पियत हू। काहे? दारू लेत हू का कभी कभी? कभी जब भी लाई ले थी। चला, ठीक बोला। सुना, इस सब में तुहिन के हमार सपोर्ट करे के पड़े। भाई तोका हम जानते चुप्पे से लाके बाजार दे दे, पी लेवा कहू, ठीक बा? पिए, पिए, पिए। हाँ, टेंशन जिन लिहू, जानता हूँ, जब तोहार मतलब मन कहे सिगरेट पिए के, तोहरे अमल लागे ने, हमका धीरे से काने में कह दू, "देवर जा सिगरेट ले आवा," तोका चुप्पे से लाके दे दे, वो छते पे जाके पी लिहू। मारा एक फूंक। हम ना पीती सिगरेट उगरेट, ठीक बा? तू पिए पिया, हाँ। चाहे। तू अपन पी ले, कई दिन से तू जानता हूँ, हम पियासी रहे होबू, बियाह में पिए के पाए ना होबू, 4 दिन हमरे घरे रहू। हाँ, ई बात बा। अब पी ले अच्छे से। हे, ससुर काहे गले खड़ा चूतियऊ? तोहन तो कहा हा? चोरकट सारे नहीं ते। ले पकड़ चटनी खा। खा चटनी। ले चम्मच ले। जानता हाँ? प्लेट, प्लेट उठाओ, प्लेट उठाओ। ससुर। अरे, ई गिरा बा, खराब बा। अरे, उ खा ले। पकड़ ले। हाँ। खा। खा सारे। एक काम कर, जल्दी खा, गाड़ी स्टार्ट कर। ठीक बा। अरे, कहाँ से लाए? बड़ा बढ़िया बा। ओ, कन्ने पास है? तू लेबू? अरे, आराम से, आराम से, नटाई मटक जाए। अरे, लेट न करे जरा यार। चल, स्टार्ट, गाड़ी स्टार्ट करा। अरे, गाँव, हाँ। अरे, के आटे जन बाइक से आवत है? ओके, फेंक दे। अरे, गाड़ी बढ़ जाए, पेट्रोल गाड़ी है। के आ गए? अरे, हमरे गाँव के, हमरे गाँव के। जल्दी बैठे। सिगरेट पी तो मरवा देबू, जल्दी बैठे। अरे, चलो, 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 चलो। हम लोग बैठे दिए बा। बैठे, जल्दी करा। चलाऊ गाड़ी, चलाऊ तू। मरवा देबो सारे तू। चल जल्दी।